तेरी वे तेरी मलूं गुलाल, रंग बता ब्लू या लाल। अरे दादा रे! ये भगवान, क्या जुल्म है! हो रंग बरसे भीजे चुनर वाली, रंग बरसे, रंग बरसे भीजे चुनर वाली, रंग बरसे। सोने की थाली में जेवना परोसेउ, सोने की थाली में, सोने की थाली में जेवना परोसेउ। हे चाभे गोरी का यार बलम तरसे, रंग बरसे। होली है। रुका रहा सारे, तो आज तो कमरा तेरी ऐसी की तैसी। Oh no! अरे यार, पहले बस, बस, तू दे तो नहीं, क्या नहीं देखा, बाहर देखा तो है। क्या नहीं देखा, बाहर। यार, क्या होली खेला जा, रंगनाथ खेला, रंगनाथ खेला। अरे यार, हमरे सब ऊपर देखा था, बहाई दे। अरे यार, खेला यार, रंगनाथ नहीं खेलता, 10-5 के रंगनाथ नहीं ले सका, चल हम खरीदी, चला। चल रंगनाथ, चल, चल रंग ले बे, चल, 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 चल। जितने के रंग ले तो हम खरीदी, चल। हमरे रहते हुए रंग मिलन लग होली खेल। चला वसीली, चला, चला, बताइए, चला। चलो। तू सब बैठी रुका, रंगना लेके आवत है। हला रंगना पकड़ा, एका लुट्टू फौजी आया, तबे उनके हम रंगना लगावत रहे। हाँ। लुट्टू फौजी भाग गए। हाँ। उनके अगर तू सब रंगना लगाए दिया, हाँ। तो जान ले आप, बियर, दारू, मुर्गा, सब हजा है। सब? जितना मर्जी बा। कहाँ है? मटरी खेते में। वो मटरी खेते में? हाँ, बचा ही ना चाहिए। चला ठीक, आज उनका लकोड़ के आवत है। आवा फिर, आवा। रुका, पूरी चला, पार्टी चला, जा। चला, तू लोग रहा है। चला, चला। जा, लगाए के आवा, ले आ पार्टी पूरी, जा। आप बिना लगाए मानब ना। हाँ, चला लगा है। चलो, ले, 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 चलो। आज बिना लगाए मानब ना, आज चाहे क्या। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे यार, यही मटरिया तो आ लुट्टू के यार, आहे नहीं, कहाँ देखात तो नहीं ना यार। यार, यही तो आ मटरिया यार, बताए हैं तब कि यह आटे खेतवा उनके। वाह, हम सरसोईया गड़वा चला देखे, चला, चला, सरसोईया चला, चला, आवा चली। शहरे में बैठा हूँ। चला, आवा देखी जाए, शायद वही मुका हो। आवा देखी तो, आज बिना लगाए मानब ना, चाहे जाऊँ। आवा जल्दी, जल्दी। हैप्पी होली, बोलो सारा रा रा रा, बोलो सारा रा रा रा, है। भाई के चूतो। Oh no! यार, बहुत चिर्राहिन मारता है यार, ताई देख यार, का बा यार ई। क्यों रे? दे रे सारे लुटुआ टट्टी जा सारे, आ। आवा सारे, होली खेलाई सारे, लुट्टू फौजी से होली खेलबा तो। क्यों रे? रुको जरा। कल बे, ते हमरे ऊपर कीचड़ बहाई देहे, और लुट्टुआ का कहा कि टट्टी बहाई देहे, सब कुछ तोरे चक्कर में ही सब भा है। हम तोरे नाम पंचायत बटोरब बे। अरे यार भैया, पंचायत यार का करे बटोरबा भाई, हम बहुत देखत हा, घरे मारा गए, ऊपरा गए, पूरा कपड़ा नाश होइ गया। अब हमरे वजह से नहीं, बहुत सब हो मनोजवा की वजह से। अच्छा। मनोजवा हमका मारे से एक लात चला गए भाई, जौन कनाई वही कड़ाही में, जौन कनाई गंधार नहीं, ममसद वही मछरी मरी थी भैया। पूरा दवाई दी रहे सब के। अरे भाई, कपड़ा 1000 खरीदे रहे ना, सब खराब हो गया भाई, बहुत बिगड़ा गया। देखा, नहाए धोए, दूसरा पहले घर वाले कहे, "चला सारे चारा कतरा।" वही मनोजवा चला मिला तो वह सब सारी करामात हो गया। अच्छा, वही सारी करामात। वही चला, ओके, सारे का आज बताई था। चल जल्दी जल्दी बंडल बनाओ, कब से आलू खोद के हमें खेते नहीं गए, बल्ली बनाओ, मार मार तोड़ दो हम। चल जल्दी ले चल खेते में आलू, ले चल जल्दी उठाओ, उठाओ जल्दी मुड़े, ले चल जल्दी खेते में चल। ए, रुक, रुक, कहाँ बोरा उठाए जात? पहले रुक, पहले हमार बात सुन लेता हूँ। ओह दिन तहन हमका मारे रहे एक लात तो चला गए है कनाई, हम कीचा तोर ऊपर बहाए चला गए इनके चाचा के ऊपर। और हुआँ एक बात हमका आज पकड़ के ले मारे जात रहन पंचायत बटोरत है, सारी करामात तोहरा यार। सारे सारी करामात तोहिन का है, तोहका हम आज छोड़ब ना। अरे यार, हम का करी, जौन हम तो ऐसे जात रहे तैयार हो होली खेले, और वही वो जौन है कमलेश कोटेदार केला खाए छिलका फेंक दिहन, और हम गिरे तो धम्म से गिर गए, ऐसे बाय चला आए जौन है, चाप दिन तोहरे एक लात, तो हम का करी? अच्छा, कमलेश कोटेदार के गलती है हुआँ। चला आवा, चली उनहू के पकड़ा जाए, आवा। हाँ, इनका लेके चला साथ। आवा, इनहू चला, साथे चला, आवा, आवा। चला। चला, इनका लेके चला। चला, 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 इनहू के पेश करत बताई आज, इनहू का आज हम बिना मारे छोड़ब ना। कोटेदार भैया जय राम। का यार, तू कैसे मनई है यार, आपस में सबका झगड़ा लगवाई दे है यार। अरे यार, हम कौन झगड़ा लगवाई दे यार? यहाँ बताओ था तू हमका, ई कहानी बताओ था देश का। अरे यार, जौन केलवा खा के फेंके है और फेंक दिया हमरे लगे, हमरे चाप के गिर गए और चेचा भाई चला गए चापे इनके एक लात, चला गए गड़ही में। अरे हम का करी, केलवा ना खाई का बे? अरे यार कोटेदार भैया, कहा था केला खाए कि ना खाए, और केला तू बहा जाए, मार दे लात, हम गड़ही चला गए, हमरे गुस्सा लाग, इनकर रपटे कदे से मारे, इनके बगल हुए लाग गए इनके। अरे हमरे ऊपर चिल्लात है। कब कनाई तो लाग बजना तो गुह लाग गा तोरे मुँह पर चिल्लात है यहाँ आके बेटा। अरे यार कोटेदार, तू बतावत है कनाई लाग गए, 15,000 के शेरवानी लाए, और 15,000 के शेरवानी लाए, हमार मारे कनाई लाग गए, ओके 5,000 धुलाई है, ओके के दे? अरे यार, इनके कनाई लाग लाग ठीक है, लेकिन इनका हम सब दौड़ा के पेलर रहे इनका, और ओते पे आ गए वो जमुना लाइन मैन और राम रूप, हमका लोग के मार हल्किया डमकिया के लिए आए, कहें जौन रहा है, हमका लागत उनके दुश्मनी रही का उनसे लुट्टू बहुत ही से। हाँ, हाँ। कहें कि जा उनके रंगना लगाए दे, लोग के मुर्गा दारू खियाओ। और हम लोग गए रंगना लगावे तो भाई, हुआँ जौन है लुट्टू बहुत ही चाम भी इनके ऊपर गुह। अब मार देहन गुह यार, मार ऐसे चर्राहिन मारत रहा यार, न खाना खात बने, न पानी पियत बने यार, ऐसे भी हो। नहाए के बादो गंधात बाटे यार, ऐसा में नहीं को जस भाई, कोटेदार को जस। ये नहीं कि पूरी भरपाई करे के पड़ी, तू इनको हम सब डाल ये नहीं। पूरा कपड़ा साथ चर्राहिन मारत रहा एक दिन, पूरा दिन चर्राहिन मारे। घर वाले कपड़ा कहे साफ न करोगे तो पूरा पैसा कपड़ा का जोड़ के सब नहीं दे भाई। हाँ, के लिए बताई। मेहररुआ बिगड़ गया यार, चर्राहिन मारत रहा पूरा कपड़ा। तीनों जने आ गया गुंडाई दिखाओ तो वो कोटेदार दुआरे ही दिखाओ था बे आके। केला खा पापा के लगा अंकित बा। अंकित। हाँ। लगा दो लोग, लगा तीनों को बंधाओ, लेके थाने बंद कर दो, बताइए किसान का। हेलो, हाँ साहब, ले कोटेदार से बात कर ले। हाँ सर, नमस्ते। हाँ सर, ये तीन लौंडा आके गुंडाई दिखावत है। हाँ साहब, तुरंत आवे, इनका सारे ले जाए थाने में 20-20 बाड़ी जाए, तुरंत बताई। ठीक सर, ठीक। नमस्ते सर। रुका रहो, पहले हमने 5 मिनट भाई खल्ला खिंचवाई था सारे। अरे यार, ओसे कोटेदारवा तो पंगा ले लिया, इतना पावरफुल आदमी है, अब का करबे, पुलिस बुलाई दे। हाँ यार, पुलिस अगर लगे थाने में भाई पकड़ पाए तो मार पीट लाल कइ दी। ते नहीं लपर लपर जा रहन करे। अरे यार, हम का करी यार, हमका बताओ। सुना हो, चाहे जितना पावरफुल हो, लेकिन उनका अकेला मगर पाओ, बिना हम चापे मानब न, उनका चापब जरूर हम। हाँ, उनका जैसे कुकुर तोरब। हाँ, उनका पेलब जरूर हम। हाँ, ठीक है। पहले मिले अकेला तो बताई इनके हम। का, मिल जाए तो बताई। तू सब यार कोटेदार के बारे में गलत सलत सोचत है यार, पुलिस उलिस ना बोले यार, तोरे बारे सबके बारे खंबा भेजे हैं, बढ़िया पी के एंजॉय करा बड़े अच्छे से। होली की एंजॉय करा बढ़िया अच्छे से। कोटेदार भेजे हैं का? हाँ, ये सब भूल जा। कोटेदार बहुत अच्छा आदमी है। अरे हमरे सब बड़े। यार। हाँ हो। चला ठीक है, आओ, आओ चला। चला वो चली। चला यार, अरे वाह। यार दारू तो एक नंबर वाली यार, लाओ, पहले हमका पिए दे बताई। अरे यार, पहले पिया जात है कि पहले चढ़ावा जात है डिउहार का? पहले चढ़ाई दी तो ओकरे बाद पिया जाए। कैसे चढ़ावा जाए? चढ़ावा तो फिर जल्दी से चढ़ाओ यार, बड़ा मन कर। हाँ चल यार, ठीक है, बार हलबुला नहा ले, चढ़ाई दी पहले, तो ओकरे बाद पिया। चला बैठा। जय दिव डिउहार महाराज, जे हुआ आगे पीछे, जे केहू हुआ आवा महाराज, हमरे सबके जय महाराज। आगे पीछे कहाँ के है यार, देखात तो नहीं। अरे तमाम है यार, थान पवान के बात करत ही कि अगर आप पिछड़ा जे केहू हो, ओकर बात करत ही। लाओ, पहले पीत बताई। बहुत कड़क किया है, पनिया नहीं मिलाए का बे, ऐसे चापत है। आह, एक नंबर दारू, नशा भरपूर यह है यार, बिना पानी मिलाए आज पियत ही हम पहली बार। वाह। वाह। अरे यार, तोका कहा रहे ना, कोटेदार बहुत अच्छा आदमी है, उधर फालतू पंगा ले लिया। अरे यार, कोटेदरवा हमहू तो कहत रहे बढ़िया आदमी है, नहीं कहत रहे कि बहुत खराब आदमी बा यार। अरे यार, हम कहे तनी तनी में तुहू सब कहीं कहीं पूरा सब उठा ले, हमका मरबो भया, ओकरा फिर फौजी से ले, फिर कोटेदार के पहुँच गया। यार, कोटेदार बहुत बढ़िया है, जौन दारू भैया यार, विदेश के चला, आवा चली होली खेले, ओके, कोटेदार लगे। चला, आवा चली होली खेला जाए, ओकरे बाद नशा फोड़ ले आए बे। कोटेदार जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। कोटेदार जिंदाबाद। कोटेदार जिंदाबाद। कोटेदार जिंदाबाद। No, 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 no. कहाँ गए कोटेदार यार? उनसे मुलाकात करे का है हमका सबका। बहुत अच्छा आदमी है। बहुत बढ़िया आदमी है यार। देखा था होली के दिन हमका सबका खंभा दे दे है यहाँ यार। अरे चुप बे लौंडे, जिंदा उंदाबाद जिन बुलाओ। जा अंकित खंभा देहे ना है, और जा अंकित से कह देते और खर्चा उर्चा लाई लेगा का दिन। अब बढ़िया से ऐश कर, ओकरे बाद लड़ाई झगड़ा ना करे, होली उली बढ़िया से खेले। एकवा कहाँ का सब्जिया वाला? अरे यार, उ तो इतना ज्यादा पी ली हैरान, कोई तोरे पैरवा में लुंड होई के बाद गिरा पड़ा है कोई दिया। अच्छा ठीक है, जा को उठा के ले जाओ, ओकरे घर पहुंचाओ, चाय दे, और जा आराम से को होली खेले, लड़ाई झगड़ा ना करे केहू से, जा। अरे यार अंकित भाई, बहुत टंच माल दिए रहे यार, पी के एक नंबर के माल रहा यार, मजा आ गया एकदम। ये सोचा कि चली पहले अंकित भाई से होली मिल लीन जाए, ठीक है, ठीक। तो ओके बाद आगे देख। हाँ यार, बहुत तगड़ी व्यवस्था कोटेदार कराई दे रहे हैं। अंकित भाई समझाइए ना, बहुत अच्छा आदमी है यार, हम तो सोचो कि वो यार, अबीरवा लावा, अंकित भाई लगावा रहा है ना, अंकित भाई, हैप्पी होली। Oh no! Happy Holi भाई, हैप्पी होली। यार, ये डांस हो जाए यार, यही पे।